बसंती लग गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। बीमारी से फैशन की लग गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। ऊंची ऊंची सैंडल बेटों से मंगवावे, ऊंची ऊंची सैंडल बेटों से मंगवावे। सैंडल पहन बहुएं बड़ी इतरावे, सैंडल पहन बहुएं बड़ी इतरावे। बीच बजरिया में गिर गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। बीच बजरिया में गिर गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। बीमारी इन्हें फैशन की लग गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। लिया बहिनी, डकिया का फोनवा एहम टनटनाइ लाग। लावा उठाई बहिनी, देखी के का आय। Hello, hello. हाँ जी, नमस्कार मैम, क्या मेरी बात श्रीमती मोटका जी से हो रही है? हाँ, हाँ भैया, हम श्रीमती मोटका जी बोलत हई। ओके, आपके लिए एक बहुत बड़ी खुशखबरी है, आपकी 5 लाख की लॉटरी लगी है। 5 लाख? 5 लाख का लॉटरी? जी हाँ, आपकी 5 लाख की लॉटरी लग गई है। तो कृपया मैम ये बताएं कि आपका पैसा कौन से नंबर पे ट्रांसफर करना है। आप हमें अपना नंबर दे दीजिए, हम आपका पैसा ट्रांसफर कर दें। 2 मिनट रुका साहब, हम अपने ननकुआ के बुलाइ ली, अउ वही से बताइ दिया। वह नंबर वंबर भेजे जानत, हमरे नंबर वंबर भेजे ना आवत। अच्छा ठीक है, बुलाइए जल्दी। हाँ, हाँ साहब, बस ऐसे होल्ड किहे रहा, हम तुरंत बुलावत हई। हाँ, हाँ, होल्ड कइ लिया, होल्ड। अरे हे झिनकू बेटवा, झिनकुआ, ए ननकुआ, ननकी, बिट्टी, अरे कहाँ है? जल्दी आवत है ना। का भा माई, काहे चिल्लात है इतना जोर जोरे? हे भैया, भाई फोन आए रहा एक ठो, अउ फोन में कहत है साहब कि तोहार 5 लाख का लॉटरी लागी बाटे, हमका अपन अकाउंट नंबर दइ दिया, अब्बे पैसवा वही भेजी हैं। अब का इहा तो लॉटरिया के टिकटवा बुक करे रहे, तोहार लॉटरी लाग गए माई। बक दहिजरा पूते, बिना लॉटरिया लागे फोनवा आई रहा है। अरे हम बढ़िया बकायदे बतावत है, हमार लॉटरी लागी बा। आखिर हमार नउवा कैसे जानत है श्रीमती मोटका देवी? अरे माई, ई सब साइबर अपराधी हुआ थी, ई सब साइबर अपराध हुआ, एकरे सबके चक्कर में नाय पड़े के चाही। अब की उठायु ना फोन। हाँ माई, भैया सही कहत है, पैसा वैसा कुछ न देइहैं, उल्टे लूट लेइहैं तुमका लूट। जब भाई कहूँ से कौनो रुपया पैसा के चांस आवत है कि हम कुछ आगे बढ़ी, कुछ अमीर हुई, तब तो उन्हें जरूर अड़ंगा डाल दिया था। पहले तो हम सोचत रहन कि हमार नाते रिश्तेदार हमसे जरत है और हमार टोले पड़ोसी हमसे जरत ही कि ये आगे न बढ़ पावे, लेकिन अब लागत हमार गेदहरवा ना सोचते कि हमार माई आगे बढ़े। हाँ? ऐसन बात ही नाय न माई, तो बतिया समझे कोशिश कर। चुप, चुप पे रहो। और रुक जा, फोन लगावत है। और पहले पूछ, बतला, देख का कहत है। और जहाँ नंबर मांगत हुआ तो नंबर ला। ए, खबर मतिया, जा दान से हमार पासबुक निकाल के लेके आ। जा, जा जल्दी पासबुक लेके आ, जा, जा, जा। अब हने ले भैया, निनकुआ, ले, ले फोनो होल्ड करे है। ले एक बतला तो, देख का का कहत है, बढ़िया से समझ ले। साबर मतिया, अरे तहूँ घूरिया से जहाँ बैठा थी, उठे ना, उठी ना पाउती 10 घंटा। जा जल्दी हमार पासबुक लेके आ। रहा दिया तू, माई पहले अच्छे से जांच पड़ताल कर लिया तू, कैसा नंबर हुआ, कैसा ना। मारे तुरंत अपन अकाउंट नंबर में भेजे जाती है। तो ज्यादा हमका ज्ञान ना बांट, ठीक बा? हमरे पेट के बच्चा हमका सिखावा ना, हैं? तू सब भले पढ़े लिखे है, लेकिन हमसे ज्यादा समझदार ना है, जाने कि ना? जितना कहती, उतना कर। जा, हमार पासबुक निकाल के लेके आ, वही पन्नी में धरे है, टांगे है। जा, वही पेटी में बाटे पन्नी। अरे पंछी, जल्दी जल्दी जा नानी, लागत जैसे गोड़वा में जाता बांधी उठा बा। हेलो, हाँ सर, हाँ, हाँ, हाँ सर, ये हमार बेटा हुआ आए बा, यही से बताई दिया। हाँ, यही से बतलाई, यही से बताई दिया कुल कैसे कैसे काव करे के बा। हाँ, ले, ले भैया, ले, ले बोल। हेलो, हाँ सर, हेलो, हाँ सर, बताइए, क्या बता रहे थे? आप कौन? अरे सर, हमार बेटवा हुआ है, हमार बेटवा हुआ है, वो है छोटका ना। हाँ, बतावा सर, यही से बताई दिया कुल। जी, जिसके पास आपने कॉल लगाई थी, हम उनके बेटे हैं। आप किसी लॉटरी के बारे में बात कर रहे थे। हाँ जी, श्रीमती मोटका जी आपकी मम्मी जी हैं? हाँ, हाँ सर, मेरी मम्मी हैं। हाँ, तो उनकी लॉटरी लगी है और आपको उनका अकाउंट नंबर भेजना है। आप उनका अकाउंट नंबर भेज दीजिए, हम 5 लाख की राशि उनके अकाउंट में ट्रांसफर कर दें। कहाँ धरे है माई पासबुक? पासबुक ना मिलत बाय। ना मिला नानी, ना मिला तुमका। हम जानत हई ना मिले। अब्बे कौनो खाए पिए वाली चीज हुअत तो भल मिली जात है। अब्बे सेव संतरा लाइके धई दिया, बजारी से नमकीन बिस्कुट लाइके धई दिया कि ना तो रिश्तेदार कभो अइहैं तो दाना पानी देत है, तो वका ये सब चोराए चोराए खाई लेबू कि पता ही ना चले। वका हेर लेबू चाहे हम खोद के गाड़े रहब तब। अब पासबुक ना मिलत बा इनका। हाँ? वही आगे पेटिन में धरे है, कहत है पासबुक है ना मिलत बा। जा जल्दी लेके आ, वही पेटी में, वही ऊपर पियर पियर पन्नी में बा। जा, जा जल्दी लेके आ। कहाँ जानी कहाँ धई दिया थे, धई के भुलाई गई है, धरे हई है कहूँ अंत है, कहत है पेटियम बा, पेटियम बा। काव कहिन भैया, पूछ, पूछ, काव काव मांगत है, पूछे रहता है, अच्छे से जानकारी ले ले। हाँ तो सर, वो नंबर कहाँ भेजना है? क्या जिस नंबर से बात हो रही है सर, उसी नंबर पे अकाउंट नंबर भेजना है? हाँ जी सर, जिस नंबर से आपकी बात हो रही है, उसी नंबर पे अपनी माँ जी का अकाउंट नंबर भेज दीजिए। अच्छा ठीक है सर, अभी 5 मिनट रुकिए, हम नंबर भेजते हैं। ठीक है, ठीक है, भेजिए, लेकिन थोड़ा जल्दी करिए। नहीं, नहीं साहब, बस गए बा हमार बिटिया पेटियमा से लावे, पासबुक हेरत बाटे, अब मिल जाए तुरंत लेके आए, तुरंत खाता नंबर भेजवाउब। चला बहिनी, 5 लाख रुपया मिल जाए बहिनी, त हमरो कुछ काम होइ जाए। यह या बहिनी, ये ऐसे बैठे बैठे किस्मत पलटत है। तबे तो सब कहबे करत हिन बहिनी कि भगवान जब दिया थे तो छप्पर फाड़ के दिया थे। यही मारा बहिनी हम पक्का ना बनवावत है, तौने ये छपरा फाड़ के रुपया गिरे। हना लिए अपन पासबुक फासबुक धरे रही है कहाँ, बताई है कहाँ? धरे रही पुरनकी अलमारिया पे, अब कहती रही पेटियम धरे है पेटियम। कब से पेटी हेरत हेरत तब जाके अलमारी देखेन तब पाएन। अरे बहिनी, हमार दिमगवा काम नाई करत, कभो कभो धई के सामानवा भुलाई जाई थी। धई दे हुआ बे वही पे भूल गई रहन, हमरे होश नाई रहा। ले भैया ले पासबुक ले ले और नंबरवा दे साहब का। का रे माई, हमरे त विश्वासै ना होत बा कि तोर 5 लाख के लॉटरी लाग गए होई। सोचत हई भेजी कि ना भेजी अकाउंट नंबर बा तोर। जा दहिजरू के नाती, जैसे तोहार बाप अब जिंदगी भर हमरे ऊपर ना विश्वास किहिन, वैसे तू विश्वास ना किहा। सरेहना हमार नाव लेहे जात है, और अता पता कुल बतावत है। लॉटरिया लाग बे तब न बतावत है। कहूँ हमके फालतू बाटे झूठाइन हमार नाव लेके बताए कि तोहार लॉटरी लाग बे। हे भैया, अकाउंट नंबर तो भेजे के बा, अकाउंट नंबर वाला कि केहू का करे, भेज दिया। जनती ना बहिनी, आजकल मोबाइल मा के बहुत फराड चला बा। भैया, अकाउंट नंबरवा खाली दे दिया, और कुछ पूछी है तो जिन बताया। यह देखा, फिर आएगा नंबरवा। हाँ बोल माई बोल, पूछ का कहता है? हेलो। अरे मैम, अपना नंबर भेजिए जल्दी, हमको और भी कुछ काम करना है। पैसा नहीं लेना है क्या आपको? अरे नाही नाही भैया, काहे ना लेबे पैसा? भला पैसा केहू काटत है? नहीं नहीं मैम, जैसे आपको ना लेना हो तो हम किसी और को अरे नाही भैया, गजब है या भला, जब हमरे नाव से 5 लाख रुपया आए बा तो काहे के केहू और का देबा? भला हो देखा नहीं तो हम आपन अकाउंट नंबर भेजत है तुरंत, हमरे अकाउंट पे भेजा हमार 5 लाख, काहे दूसरे के देबा? तो मैम जल्दी भेजिए, जल्दी भेजिए, हमें और भी काम है। हाँ, हाँ भैया, रुक जा 2 मिनट, तुरंत हम दिए थे अपने बेटउआ का। ये भैया, ले, ले फोनवा चलत बाटे, आ ले अकाउंट नंबरवा भेजो। हेलो, हाँ सर, सर देखिए जरा, हमने आपके नंबर पे मैसेज कर दिया है अपनी मम्मी का नंबर। हाँ हाँ, अकाउंट नंबर भेज दिए हैं। खाता नंबर पहुँच गवा सर, अब पैसा भेजा जल्दी। देखिए मैम, 5 लाख रुपए हम आपके मोबाइल में भेज तो रहे हैं, लेकिन उसके पहले आपको 20,000 रुपए जमा करने पड़ेंगे, इसका शुल्क। शुल्क? ये क्या है भैया, ये शुल्क उल्क कैसा है, ये क्यों मांग रहे हो? अरे बेटवा, 5 लाख रुपया दिया तो है, तो थोड़ बहुत लइ लेइहैं तो का होइ जाए? हे सर, हे, वह हमार जौन 6 लाख मिलत बाटे, वही मा से 20,000 काट लिया। हाँ ना लिया, तोही बतला लिया, चिल्लाती हो इतना जोरे जोरे, ए, नहीं तो। कहा था साहब, हमार पैसा जितना बा कुल 6 लाख, कुल ट्रांसफर कर दिया और वही मा से 20,000 रुपया काट लिया। अरे नहीं मैम, ऐसा थोड़ी ना होता है। पहले आप पैसा जमा करिए अलग से 20,000, उसके बाद आपको पैसा मिलेगा। पहिले जमा करब तब पैसवा भेजबा? हाँ हाँ भाई, जैसे आप किसी जगह गई हैं, आप वहाँ का टिकट लेंगी तब ना अंदर जाने को मिलेगा, तो वैसे ये भी है, पहले आपको इसका शुल्क जमा करने पड़ेगा 20,000, उसके बाद आपको 6 लाख रुपए मिल जाएंगे। नाही माई, पहले केहू जांच पड़ताल कइ ले, ई सब फराडिया हुआ, ये मेर के बहुत फराड चला बा। झिनकुआ, तै ज्यादा ना बोल, अमीर हुए के चिंची चांस मिला बाटे जिंदगी में पहली बार, तो वह तोहरे सब जने हमका ना आगे बढ़े दिया था। अरे माई, ते बतिया समझत काहे ना है? अमीर ना है और तुमका गरीब कइ देइहैं। अबे, इतना ना बकलोल है मोटका कि केउ हमका लूट ले। अच्छे अच्छे क तो मोटका लूट लेथिन, भला मोटका के लूटि पाए, कवन दहिजरा क पूत। रे माई, फोनवा चालू बा, चालू। ए भैया, 2 मिनट रुका, हम सोच के बतावत है। ठीक है, ठीक है, थोड़ा जल्दी करिए, क्योंकि ज्यादा समय नहीं है हमारे पास, और ज्यादा टाइम लगाएंगी तो पैसा हम दूसरे को दे सकते हैं। अरे नाही भैया, हमार पैसा है, हमरे नाव से आए बा, तो काहे के दूसरे के दिया बा? हम पैसा अपन लिया बा। 2 मिनट रुका, हम फोन करत हई आपके लगे। का रे भैया, उ तौ दहिजरा पूत कहत बा कि 20,000 रुपया जमा करबू, तब वही लागे 6 लाख मिले। कुछ ना जमा करा माई, ई सब फ्रॉड हुवै, पैसा वैसा कुछ ना पउबू, ना जौन बा उहो गंवाई देबू, मिल जाई छुट्टी। अब कहाँ हम 20,000 रुपया धरेन हई भैया, कहाँ से जमाई करी? चला भले बाटे, तोरे लगे 20,000 नाई ना, नया बल्ला पर से तू जमा करती। अरे नाही बहिनी, 6 लाख रुपया मिलत बा, त 20,000 दे दिया, कोनो गुनाह नाई ना। रुका, हम फोन लगा के फिर से पूछी तो, कह दी कुछ पैसा कम कइ दिए। पूछ ऊछ ना माई, रहाई दे, एकर सबके चक्कर में ना पड़ू, ना पता लागे जौन घरे धरे है उहो चला जाए और मिलबो न करे पैसवा। तोहन जब बोलबा तब अपसकुने बोलबा। हाँ, जब कहूँ से दुइ पैसा आवे के चांस मिलत है तो तोहन जरूर हमार सब बंटाधार कइ दिया था। जब भगवान हमका दिया था तो हमें लिए दिया तोहन, आ ज्यादा दिमाग ना लगावा। हाँ, हाँ साहब, अरे साहब, आपका नाय कहा था। नहीं, नहीं, तुहे नाय कहा था साहब, चिढ़ा ना। हाँ? यही अपने बेटउआ कहत रहन साहब। कहत हई साहब कि हम गरीब मनई हई, ये खेती किसानी हुअत है हमरे, खेती किसानी में ना हुअत, हमरे सब खाए के ना पाई। तो साहब 10,000 रुपया धरे हई, 10,000 में काम कई दिया तो 10,000 भेज दी। अरे नहीं भाई, 20,000 जमा करना पड़ेगा आपको, 20,000 नहीं दिए तो नहीं होगा काम। जैसे साहब गरीब मनई है, थोड़ी रियायत कई दिया। अब 10,000 तो दिया तो है, 10,000 में कई दिया कमवा, कई दिया साहब, गरीब मनई है, उतना रुपया ना आए ना हमरे। ऐसे थोड़ी ना होता है, पैसा पूरा जमा करना पड़ेगा तभी पैसा मिलेगा। अरे सर, तू तो एकदम जिद्दी आई गवा है, अड़ी गए है एक बाती पे। हम चाहे जवन चीज खरीदी थी, हम 15,000 का सामान 5,000 में ली थी, अब तू घटाउते ना है। हम 10,000 जमा कई दिया था, ओहे तने हमार काम करा। बतावा, भेजी 10,000, हो जाए हमार कमवा कि नाय? अच्छा ठीक है, भेजिए 10,000। अरे भैया, मान गए 10,000 में, कहत है 10,000 जमा करा। जाई भैया, पेटीएम धरे है 10,000, लाग दे दी, ले जा जमा कर आओ जन सेवक के अंदर आवा पाए। और तौने 5-6 लाख रुपया आ जाए बखट से हमरे खाता में। रुक जा माई, रुक जा, पहले आरी बगल के जानकार मनई से पूछताछ कई ले और अच्छे से पता कई ले, तब वही लागे आगे कौनो काम कर। हाँ माई, पैसा वैसा तो बिल्कुल न दिया केहू का। 10,000 कम नाई होता है। कम का कहती है बिटिया, वो 10,000 रुपया हम कौनी कौनी खान जोर बटोर के धरे है, हमहिन जानी थी। पेट काटी काटी, जीभ बटोर बटोर, एक एक पैसा सीजी सीजी धरती रहन, तब जाके ई 10,000 रुपया जमा भई बा कई साल के बाद। एक मारत हमरे सब तनका समझावत है माई, इतना मेहनत से इतना पैसा तो बटोरे है, अब भेज दे अभी, अब ना पैसा मिले तो बताओ, सारा पैसा फिर पानी में चला जाए कि ना? अब अगर 6 लाख मिल जाए तब? अरे बहिनिया, तहीं समझाओ माई का, हमार बतिया तो एकरे पल्ले नाई पड़ता। करे हे माई, जैसे त ई सोचत है कि 6 लाख आई जाए, वैसे अगर सोच कि ना आई तब? अरे कैसे ना आए? 10,000 जमा करत हई, न भेजी है पैसा ना, तो उनका खटिया खड़ी कर दिया जाए के वहीं। हाँ, वही जानते ना है हमका, जाओ तो उनका पूरी ऑफिसिया हिलाई दिया भाई। तोहन ज्यादा परेशान न हुआ, पैसवा ले आवत है, ले जाके जमा करा, अब चुप्पे चुप्पे पैसा आई जा, केहू बतावा बतावा जिन। जानते है बेटा, भाई पटीदार केहू देखी नाय मांगत, अड़ोसी पड़ोसी सब देख के जरते रहा थे। कहूँ जान जइहे भैया कि 6 लाख का लॉटरी लागवा मोटका के, तो भैया रतिये में यहाँ डाका डाई दइहे। ऐसे अच्छा बा बेटवा कि केहू से बतावा जिन, चुप्पे चुप्पे पैसा भेज दिया, चुप्पे चुप्पे पैसा आई जाए तो निकाल के ले चल के अपने बैंक में जमा कर दी। अब भैया बहुत जोर गर्मी हुआ थी बाटे, एकदम खेतवा अतवा कुल खाली होइगा है चपर चट, लेटरिंगियो ना बनी बाटे, एक ठो लेटरिंगियो बनवाई लिया जाए। अच्छा ठीक बा मम्मी, जा फिर जा लेके आवा जल्दी। हमका तो लागत बा भैया, ई कौनो फराडे हुए। भला ऐसे कैसे अचानक माई 6 लाख का लॉटरी लाग? हाँ, लेकिन माई नौवा एड्रेसवा कुल बतावत है सही सही। दुनिया भर के योजना चली बाटे कि जहाँ फुरे कहूँ से निकल आए हुए। बाकी तो बहिनी हमें विश्वास नाय ना कि पैसा आए हुए माई के, हमका पक्का विश्वास बा कि फराडे हुए। अरे चुप रहा, तोहन फराड वराड कुछ न हुए। हने ले भैया, गिन के देख ले, पूरे पूरे 10,000 बाटे, एक एक पैसा बटुअर बटुअर हम एतना पैसा जमा किहे रहन है। आज लॉटरी ना मिले के होत, त ई पैसा हम निकारित ना। माई, एक दाईं और सोच ले, नहीं त ऐसा ना होए कि जवन दिए थे उहो खतम होइ जाए। कौनो शुभ काम हुए जात रहे, त तोन्हन अदबदाए के अपशकुन बोल दिया था। पहिले पैसा लगावा, आ जौन होए तौन देखा जाए। आखिर जब पैसा भेजिन दिया थई, त काहे ना देइहैं पैसवा? ले ले, और लइके जा, बढ़िया धइ ले मरियाई के, कागज उगज में लपेट के, आ जन सेवा केंद्र पे ले जाके जमा कइके आ। अच्छा लावा दिया, जब ना मानत हो तो लावा ले जात ही जमा कराऊ, लेकिन कुछ होए तो हमका दोष ना दिहू। अरे का होए, उछिन्नी गाड़े, चला खब्बे आई जाए खट्टा से। तबै बहिनी कलिहा रतिये से हमार बाई गदवरिया एतनी खजुआत बा, एतनी खजुआत बा बहिनी के एकदम जैसे रहाई सिनाई ना। अब बहिनी बाई गदवरी जब्बे हमार खजुआत है, तब्बे यह जान लिया हमरे रुपये रुपये आवत है, चारी वार से रुपये मिले। चला बहिनी, 6 लाख पाई जाबे, त मजे काम हमार निपट जाए। हाँ बहिनी, ई मड़ई वड़ई ढकेल देबे, आ तुरंत ईंटा गिरवा, तुरंत पहिले नंबर घर बनवाउब। हमहू लिंटर पराइ लिया बहिनी, यही बरसात में कहूँ मड़ई अहर चुए लागे, कहूँ अहर चुए लागे, कहूँ पल्ली छावा, कहूँ यही छावा, कहूँ वही छावा, ये सब कुल से मिल जाए छुट्टी। ए नहीं तब। अब बहिनी, जब से सोना महंगान बा, तब से अपने ताई कुछ खरीदे ना है पहिरे का। पैसा मिल जाए बहिनी, तो जाबे एक ठो नीन नीन काने महका लेबे, हमेशा पहिरे वाला। हाँ, और बहिनी, अपनी ताई कपड़ा लेब, अपने बिटिया के ताई लेब, बेटवा के ताई, और अपने मालिक की ताई, सबकी ताई बहिनी कपड़ा लेब, गाड़ी बुक करब, सब जने जाब अयोध्या जी घूमे। हाँ बहिनी, काली से महामंगलवार चालू होइ गवा बा। अब अगले मंगलवार का जाबे हमरे कुल घरे, जाब बढ़िया दर्शन करब बजरंग बली का, फिर भंडारा खाब, तब वही लागे आउब मजे से। हाँ बहिनी, बजरंग बली कृपा से इतने बड़ी हमार लॉटरी लाग गए 6 लाख के। अब बहिनी हमार कवन दिक्कत बे? हमार माई झूठे पगलान बाटे। अबहीं पैसा हाथे में ना आवा, अब प्लान पहिले बनाई लिहिन कि कहाँ कहाँ खर्चा करे के बा। ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। अरे ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। गा पता नाहीं जमा करिस कि नाहीं जमा करिस, अबहीं हमार जियरा नाहीं लागत। नमस्ते भाई साहब। नमस्ते, नमस्ते। कहिए, मैं क्या सेवा कर सकता हूँ आपकी? भैया जी, पैसा भेजना था, हो जाएगा क्या? हाँ, हाँ, क्यों नहीं, हो जाएगा। अच्छा, ठीक बा भैया, हम नंबर दे रहे हैं आपको और आप इसी नंबर पे 10,000 रुपये ट्रांसफर कर दीजिए। ओके, ओके, लाइए पैसा दीजिए, हम ट्रांसफर कर दें। और नंबर बताइए। ये लीजिए भैया अकाउंट नंबर, इसी नंबर पे भेजना है और ये 10,000 रुपये। ठीक है भैया, हो गया आपका, भेज दिया पैसा। ओके भैया, thank you. पैसा जमा होइगा माई, 10,000। जमा होइगा? ए भैया, फोनवा लगाओ तो, लगा पूछी, बताई दी कि पैसा भेज दे है, अब हमार 6 लाख रुपए भेजे जल्दी। हेलो, हाँ सर, 10,000 रुपये हमने भेज दिए हैं आपके अकाउंट में, अब पैसा भेजिए। हाँ हाँ, लॉटरी का 6 लाख भेजिए। 10 ही हजार तो जमा किए हो, हमने 20,000 बोला था ना, 20,000 पे कहाँ पैसा जाएगा? अरे हे माई, ये तो कहत हैं कि 10,000 भेजे हो, 10,000 में ना मिले, पूरा 20,000 जमा करा तब मिले। का कहत है? हे ला फोनवा हमें दे तो बताई वही लागे। हेलो, कहो भैया, ई बतावा, अबहीं हम तोसे कहन है कि हम गरीब मनई है, उतना पैसा नाहीं ना हमरे, अउ 10,000 भेजत है, 10,000 में होई जाए, तो कहा कि हाँ, 10,000 भेज दिया, काम होई जाए। अब तब के कहत है कि 20,000 भेजा, 20,000 जमा न होए तो कमाई न होए। देखा भैया, ये बेईमानी वाला काम ना हम करी और ना हमें बेईमानी वाला काम पसंद बा, जाना कि नहीं? चुप्पे चाप 10,000 भेज दे है, हमार 6 लाख रुपया भेज दिया, ना फिर ठीक है ना पड़े, कह दिया था। अरे माई, ऐसा ना बोल, नहीं तब फोनवा कट जाए, फोनवा ना लागे। कैसे फोनवा काट जाई है? इनके बाप का राज बा का? अरे माई, जवन बात करे बा वका करी, फालतू ना बोलू। जैसे गाँव में झगड़वा करा थी, वैसे फोनवा में करे लागा थी। अरे नाही, उल्टा सीधा काहे बोलब भैया? कहत है भैया कि वतना पैसवा ना आए ना हमरे, 10,000 रही जोर बटोर के धरे रहन कही है से, तब कहन 10,000 भेज दी, पैसवा दिया बा, तो कहे हाँ दिया बा, तो अब काहे 10,000 और मांगत है? देखिए, ये हमारी कंपनी का रूल है, नियम है, 10,000 आप और नहीं जमा करेंगे तो आपको पैसा नहीं मिलेगा। अच्छा, तो 10,000 और जमा कर दिया तो 6 लाख मिल जाए? हाँ, मिल जाएगा। अच्छा, तो ठीक बा भैया, तू फोनवा ऐसे धरा, 2 मिनट की ताई हम पैसा व्यवस्था करत है, चाहे जहाँ से हम 10,000 जुहाई के तुरंत भेजत है। ठीक है, भेजिए, थोड़ा जल्दी करिए। का भवा जीजी, कैसे लॉटरी वाटरी की बात करत है? आहि रे मरी मैया, एन्हन भतार काटिन काहे कहाँ से सूंघत सूंघत पहुँच गई। जौरे पाना सोचत रहन बहिनी कि एन्हन का पता न चले, तवन हो देखा एन्हन पहिले ना आके फाटी पारी। चुप्पे चुप्पे पैसा आ जात बहिनी, अब कल्ले में ले जा खाता में जमा कर लीत, और थोड़े थोड़े निकाल निकाल ईंटा गिरवाइत, मोरंग गिरवाइत, सीमेंट गिरवाइत, घर दुआर बनवाइत, कपड़ा लत्ता खरीदित, और घूमित टहरित बहिनी, आ एन्हन देख देख जरतीन। तवन बहिनी एन्हन तो भेद लिए हरदम पहुँची रहत ही। कुछ तो ना हो ललका दखिनहा बहिनी, कहाँ केसे बतलात है? हमार बहिनिया फोन के रही, वही बहिनिया से अपने बतलाती रहे। अच्छा हे माई, अब केहू से तय राय सलाह लइ ले, केहू से पूछ ले ई सब के बारे में, हमहू ना ज्यादा जानित। तब वही लागे पैसा वैसा भेजे, अब केसे तू मांगे जाबू 10,000 रुपया? अरे बेटवा, उ छिन्नी गाड़ा कहत बा कि 10,000 और न जमा करबू तो पैसवा ही न मिले। जनते है भैया, कौनो खान जोर बटोर के 10,000 जमा के रहे, उहो लइ गया जमा कइ दिया, तो भैया उहो पानी में चला जाए। अरे तो 10 ही हजार वही पानी में गवा, 10,000 और जमा कइ देबू, बीसो पानी में चला जाए, तब का करबू? अरे भैया, ऐसे कैसे चला जाए पानी में? 20,000 जमा करबा, 6 लाख मिले। अरे जिज्जी, लॉटरी निकरी बा का तोहार? अरे नाही बहिनी, तू तो कहबू लॉटरी ना फाटरी निकरी बाटे। वैसे ही है, जवन चुरनवा खरीदा थी, वही चुरनवा महका निकरा बाटे। अच्छा, हम तो कही बड़की वाली लॉटरी निकरी गए। नाही बहिनी, आ तोहरे सबके बहिनी टहली बूत नाई रहत है का? लुपुर लुपुर पहुंची रहत हू हमरे घर। अब भाई हमरे लगे टेम नाई ना बहिनी बैठ के बतलाई का, जा तोहरे सब जनी फिर कभौ आयु। देखत है दखिनहा बहिनी, जिज्जी तक जवन मेर बोलती हैं। सही कहत है ललका जिज्जी, दोबारा इनके घरे आवे इनका ना मन कहे। आ चला अपने सब बहिनी बेग तरह बैठ के बतलावा जाए, कौनो जरूरी नाई ना कि इनके घरे बैठे तब गुजारा होए है, नहीं तो। अरे गई अब सकुनिन, अबहीं तो जीव मा जीव भवा। लावा पहिले अपने बहिनिया के लगे फोन लगाई तो बताई। हेलो, हेलो। हाँ दीदी, प्रणाम। हाँ, हाँ बहिनी, खुश रहा, खुश रहा, जिया नीके रहा। और बहिनी सब भले बा हाल चाल? काव करती है यो? सब ठीक है ठाक बा दीदी, सब भले हैं। और नंद के बियाह हमरे 10 दिन बचा बा ना, तो उन्हीं बियाह की तैयारी हुआ थी व्याकुल। आज तोहरे खेने नेउतवा लइके जइहैं हमरे देवर। अच्छा, अच्छा, ठीक बा बहिनी। ई कहत हई बहिनी, एक ठो बहुत जरूरी काम के ताईं फोन के रहे हम तोहरे लगा। बताओ दीदी, का बात बा? कहत हई बहिनी, हमका 10,000 रुपया दे दे तू, बहुत अर्जेंट काम आइ गवा बा। 10,000 रुपया? का बताई दीदी, हमरे नंद के बियाह परा बा, खुदे हम कर्जा हेरत हई। हमार बुढ़ऊ सब चारों जने से 50-50 हजार लिया त है, 50,000 हमरे हिस्सा में आइ बा, तो उहे 50,000 जुहाए है दीदी। और ओकरे अलावा हमरे लगे पैसा ही नाहीं ना एक्का। अरे बहिनी, तोहरे नंद के बियाह बा 10 दिन बा अबहीं, आ होइ सके ना तो हम 2-3 दिन में पैसा तोहार लौटाए देबे, आ ना बिहाने लइके आउब दइ जा। त करिया दीदी, जब बिहाने तहिका लौटावे के बा, त का करे पैसा वही लिया थे? अरे बहिनी, बिजनेस हुई बिजनेस, जानियो कुछ काम बा, वही के मारा तुमसे कहत है। नाही दीदी, हम ना दियब। अगर 10,000 दइ दियबे और 40,000 अपने बूढ़ा बुढ़ऊ दियब, तुम्हार बूढ़ा बुढ़ऊ पैसा वही न लइहैं, फिर होइ जाए बवाल घर में। अगर हम 10,000 काट लियब, तो हमरे देवरवा कुल 10-10 हजार काट लइहैं, तब नंद के बियाह में पैसा कम पड़ जाए दीदी। वो कहीं नौबती न आए बहिनी, तू 10,000 हमरे खाता में भेजा, अब जात है पैसा निकलवा के लाओ, और बिहान तुमका हम 20,000 लाइके दइ दियब। हाँ, त करिया दीदी, जब बिहाने तहिका लौटावे बा पैसवा, त का करे लियती नहीं है? अरे तो बहिनी, पैसवा जब जमा करब तबे पैसवा हमार निकरे। अच्छा, त केवाईसी वाईसी नहीं करवाए रहे का दीदी? नहीं बहिनी, केवाईसी वाईसी कुल करवाए है, ई दूसर चीज हुए, दूसरे मामला में फंसा बा पैसवा। अच्छा, हाँ बहिनी, केस बताए ना है, खाली तुही से बतावत है, बा 5-6 लाख रुपया। बक, फुरै दीदी। हाँ बहिनी, तब त कहत हई, भेज दिया 10,000, तुहे बिहान दइ दियबे। अच्छा ठीक बा दीदी, हम तोरे खाता में तुरंते 10,000 मारत हई, लेकिन दीदी कोशिश कई के 2-3 दिन में हमार पैसवा लाइके दइ देहे। नंद के बियाह परा बाटे, नहीं बियाह में थोड़ बहुत पैसा कम पड़ जाए तो बवाल होइ जाए, बवाल हमरे खिया। नहीं नहीं बिट्टी, वका सबका टेंशन ना लिया, तू पैसा भेजा और तुरंत हम पैसा लगाउब। ठीक बा दीदी, देख पैसा गवा। हने ले भैया, 10,000 भेज दिस तोर मौसी, ले जा का जमा कर आओ हाली से। अब्बे जहाँ पैसा जमा करबी तैसे 6 लाख रुपया आए। माई, हम तो कहत हई एक दाईं और सोच विचार ले, केहू से पूछ ले, दखिनहा चाची वाची पढ़े वढ़े यहाँ ढेर के, उनके सबसे राय सलाह ले ले। दहिजरू के नाती, फिर तू उन्हन का नाव लिहा। उन्हन भतार काटिन खुदे हमका देखे जा रहा थी, उन्हन का हमका राय सलाह दई है। उनसे बड़ी होई कि छोटी होई, चली उनसे सलाह लेबे। जौन हम जानत तौन वही सब जनी जानी है। हने, चुपचाप मोबाइल ले जा, पैसा जमा कई के आ। हमका जानत है, हम जानकार ना है। जतनी जानकारी हमें बा, उतनी ललका दखिनहा के होए। लावा, हम आई दिया, ले जात ही हम जमा कर आउब। अब जौन होए तौन तू भोगियो, है ना हिसाब। हाँ, हाँ, जा, जा, तू जमा कई के आवा, जौन होए सब नीके होए। देखा बिटिया, कहिए से कहत रहू माई, यही फिराक लाई दिया, यही टॉप लाई दिया, यही जींस लाई दिया, जौन जौन कपड़ा देखे हो मीशो पे, कुल बुक कई दिया यही लागे। अब पैसा आइ जाए, पैसा दइ दिया, अब लाई लिहू सब। आ संडिलिया बुक कई लिया, तोहरे बुआ खिया बियाह परा बा, जाबू ना? हाँ माई, जब कपड़वा लाई देबू, संडिलिया लाई देबू, तब जाबे काहे? चिंता ना करा बिटिया, पैसा आवे दिया, सबका पूरी कइ दिया भाई। बजरंग बली, हे भोलेनाथ, तोहरे सबके कृपा से हमार 6 लाख रुपया लॉटरी आइ गए। अब तो हम अमीर होइ जाबे। ये लीजिए भैया, ये वाला 10,000 भी उसी नंबर पे भेज दीजिए जिस पे पहले भेजा था। अच्छा, अच्छा, उसी नंबर पे भेजना है? हाँ, हाँ, उसी नंबर पे भेज दीजिए। चलिए ठीक है भैया, हो जाएगा। पैसा लगाई दे है माई, अब फोन कइके कहो, कह दे 6 लाख रुपए भेज दें जल्दी। हेलो, हाँ सर, 10,000 रुपये फिर से हमने लगा दिया है। 10,000 पहले, 10,000 अभी, 20,000 हो गया। अब पैसा भेज दीजिए हमारा। अरे माई, ई तो फोनवा ही कटि गा। अरे भैया, वैसे कटि गा होए, रह जा, हम अपने से लगावत हई। हेलो, हाँ सर, हाँ, हाँ, देखा, 20,000 रुपया कहे रहे, 20,000 हम भेज दे हई। हाँ, अब तुरंत हमार 6 लाख रुपया भेजा हमरे अकाउंट में। अरे मोरी माई हो, दहिजरा के नाती फोनवा काट काट दियत बा। यही के मारे कहत रहन माई कि पैसा ना जमा कर, पैसा ना जमा कर। ई कौनो फराडिये रहा, लूट ले गा तोहार 20,000 रुपया। ऐसे कैसे लूट ले जइहैं उछिन्नी गाड़ू? रह जा, हम फिर से ना लगावत हई फोनवा। ए भौजी, चाहे फोन लगावा, चाहे जौन करा, अब तू पैसा ना पाए सकतू आपन। तू एकदम पगला है भौजी, बिना जाने समझे 20,000 जमा कइ दिहू। अरे उन्हन फराडिया रहा होइहैं, ऐसे एकदम हमरे फोन किहे रहा एक मिला दहिजरा के पूत, लेकिन ओतना हम पढ़े लिखे हई, हम फोनवा ना उठाएन, काट दिहन दोबारा किहिन तब ब्लॉक कइ दिहन। अरे बुआ, हम कहत रहन माई से कि माई रहइ दे, पैसा वैसा ना जमा कर, पैसा वैसा देइहैं ना, लेकिन इनके छरछरी पकड़े रही, हमें 6 लाख मिले, ले 6 लाख। रुका, हम फिर से फोन लगावत हई ना। हेलो। हेलो, हाँ, हाँ जी, बोलिए। कहत हई भैया, 20,000 रुपया भेज दे हई तोहरे खतवा में, अब हमार 6 लाख रुपया भेजा। हाँ, हाँ मैम, क्या बोल रही हैं आप? आवाज़ सही नहीं आ रही मैम। Hello, hello, hello. कहत हई भैया, पैसवा भेज दे हई खतवा में 10,000 और 20,000 होई गवा, अब हमार 6 लाख रुपया दे दिया। मैम, आपके पास नेटवर्क नहीं है क्या? आवाज़ क्लियर नहीं आ रही है। Hello, hello, hello. अरे दहिजरा के नाती, तो बहिना पैसा लिए के रहा तो भला आवाजिया जाती रही, अब पैसा दिए के बाद आवाजिया नहीं जाती बे। हाँ, अब वो आवाजिया जाबो न करे भौजी, पैसा भेज दिहू ना, अब काम होई गवा। देखा भैया, न हम केहू साथे बेईमानी करी और न हमरे साथे केहू बेईमानी करे, हमें नीक लागे। जाना, हम 20,000 भेजे हई, 6 लाख रुपया हमार भेज दिया, बात खत्म। हेलो, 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 आवाज नहीं आ रही मैम आपकी। अरे मोरी माई हो, फोनवा काट दिहिस दहिजरा के नाती। का कहत रहन माई कि फोन ना उठाए, आखिर उहै भवा, अब वो फोन उठउबा न करी, चाहे जितना लगाऊ। अरे भौजी, एक जने साथे ऐसे और भवा रहा, कहिन 10,000 रुपया जमा करा, तोहरे लगे अब हम पैसा भेजत हई, तोहर पैसा आइ बाटे, लॉटरी लागी बा। अब पैसा भेज दिहिन, फोन कटि गा, दोबारा लगबइ न करे। दिन भर बैठ के रोइन गाइन, लेकिन कुछ ना भवा, गा पैसा पानी में। तू तो पैसा वैसा ना जमा कइ दिहिउ? अरे बुआ, जमा कइ दिहिन, 10,000 धरे रहिन पेटीएम ओका जमा किहिन, और 10,000 मौसी से मांग के जमा कइ दिहिन। आही रे मोरी मैया, जे भौजी पगलाइ गए रहिउ का? अरे बहिनी, हम कहन उछिन्नी गाड़ा कहत बा 6 लाख का लॉटरी तोहार लाग बा, 20,000 जमा कइ दिया, 6 लाख दइ दी, तो हम कहन अब भेज दे। हाँ भौजी, कौनो फराडी रहा, लूटि लइगा तोहार 20,000, अब कुछ ना पउबू। ए मोरी मैया, एका भगवती माई लूट के लइके जाए, एका खटिया निकर जाए, एका नास निर्बस होई जाए, एका सात पुश्त लूल लंगड़ होई जाए। अरे राम हो, हमार 20,000 रुपया लूटि लइगा दहिजरा के पूत। अब का चिल्लाती है माई, हमरे सब समझावत रहन तब नाहीं समझ में आवत रहा। अब रो। भैया, हम नाहीं जानत रहन हमार 20,000 रुपया का पत्ता कइले, एका भगवती माई लूट के लइके चली जइहैं। अरे राम हो, खून पसीना एक कइके, एक एक पैसा जमा कइके हम 10,000 रुपया जुआए रहन। इनको एक बप्पा के पैंटे मा से चोरी कइके, कैसे कैसे कइके हम 10,000 रुपया जुआए रहन। 20,000 अपने बहिनियों के सुधार लइ लिहन। अरे मोरी माई हो, दुइये तीन दिन में ओकरे बियाह बा, हम कहाँ से 10,000 रुपया लाइके देबै ओका? रे बप्पा रे। आही रे मोरी मैया, का होई गा जीजी? काहे के रोवत है? कौनो फोन किहे रहा मोबाइल पे इनके, कहिस कि 20,000 जमा करा, तोका 6 लाख का लॉटरी निकरी बा। ये ना हो, केहू से पूछिन न जाँचिन, 10,000 धरे रही, ओका दइ दिही, 10,000 अपने बहिन से उधार मांग लिही, कर्जा, ओका जमा कइ दिही, ओकरे बाद उछिन्नी गाड़ा फोनवे ब्लॉक कइ दिही। लगता है नहीं ओकरे लगा फोनवे अब। बतावा बहिनी। भले चला गा 20,000 मटकाउ कइ। तब बहिना अपने सवार रहन, देखियो कैसे कहती रही नी। ई कहत है रे दखिनही, हमका त एतनी खुशी हुआ दिबा कि जौने जवाब नाय। बतावा ललका जीजी, 10,000 रुपया धरे रही जीजी, लेकिन परसों हमरे खिया इमरजेंसी परी रही। हम कहेन, "जीजी, हमें दइ दिया पैसवा 2,000, हम बिहाने परसों तुहे दियबै," लेकिन जाओ कहाँ मटकी देहे हुए। भले चला गा मटकाउ कइ। हाँ। अरे बहिनी, ऐसे हमहू एक दिन मांगे रहन 500 रुपया। हम कहन, "जीजी दइ दिया, बहुत जरूरी काम बाटे, तोहे लौटाए देबे।" लेकिन जब कहा मोटकी पसीजी हुए। हम तो कही तो अच्छा भवा, हैं, 20,000 गए बा, 50,000 गए हुए तब और मजा आवत, भरतीन मोटका जिंदगी कर्जा। यह आ बहिनी अशिक्षा का असर। आज पढ़े लिखे होतीन जीजी, जानत होतीन मोबाइल सोबाइल के बारे में, तो ऐसे धोखा ना खातीन। लेकिन बहिनी देख लिया जा, बड़की जीजी धोखा खा गईन, अब तू सब जनी धोखा ना खायो। ई मोबाइली ओबाइली में के फराड बहुत ज्यादा ही चला बाटे, तो सावधान रहत जायो, सतर्क रहत जायो। हमार वीडियो देख देख मनोरंजन लेत रहत जायो। हाँ। तो चला ठीक भैया बहिनी दीदी लोग, फिर मिला जाए अगले वीडियो में। तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा, देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल।